हे अम्मा। का? का करत हऊ? ये गिट्टिया हम कहा छाँट लेई बड़का बड़का। अच्छा। हाँ। जाए गिट्टिया उट्टिया परा रहे दे, आज अगुए कहे रहन कि देखइ बिदा ना लड़किया। अच्छा। अच्छा, भुलाइ जात हू दन्न से। बिटियवा के देखुआ। आज सोमवार है, नगद दिन है, आवा चली देखि आई। लड़किया देखे चल जाए। हाँ, और का? एक ननद बाटइ, बियाह सिए कई खटौबू की अब बुढ़ान जात हू तो हाँ, तोहरे आगे होई जाए, तब। त नगद बाटइ ने। तब? त अगुआऊ आई है नी? अगुआऊ अइहीं नहीं, ओ वहीं ओरी बान, उहीं पहुँचा है। ओहर से बात। हाँ, कहेन है आवत जा, फोन करे रहे। देखि आई लड़किया तब। अगुआ पहिले जइहीं तबन व्यवस्था टाइट रखिहीं। हाँ, हाँ। अम्मा हो, कहिन है ना कि वही लड़किया जवन बाटइ, जवन तोहार दामाद रहे, खूब पढ़ा लिखा बा, इंजीनियर है। हाँ, अलग से पढ़ावत है, 1-2 घंटा रोज पढ़ावइ जात है सबके घरे घरे। अच्छा, अच्छा। हाँ, 50-60 हजार महीना कमात है। घर दुआर बड़वार बड़वार बा। और का, पूरा चौचक कुल अच्छा चीज बा। और आपन एक ननद एकलौती होई जाए, अगर त अच्छे घरे चली जाए, हमरउ से एक जीव छूटे। तब का? और का ना? चल, देख लिहा जाए, अगुआ के आपन सवाच दिहु। हाँ, अब कहे हइन कि दहेज एक्कौ रुपया लेब न। अच्छा। अब एसी भल का चाहे? दहेज ना लेही। अरे, एक्कौ रुपया न लेही, 50-60 हजार लड़किया कमाता हूँ, बस सोचा केहू आजकल करे। करे, जौन कहा था। हाँ, चला आवा, चलबू? चला, हाँ, चलब ना। सही त बात होती है, ये पहिने चला। अरे, का भवा? तब का, आवा चला। चला, आवा। लड़कियन का अपने तैयार करे है, उन्नों के लियाए चलता ही। लियाए चला ना। मीठा फीठा पइहीं खइहीं। तब का? आवा, चप्पल पहिने आवा, चली। हाँ, चला। तैयारी कइ लिहू? करे तऊ बेटवा। चला, तैयारी कइ लिहू, लेकिन एक काम का ध्यान दिहू कि मड़हा में जिन देखाऊ लड़किया। नाही, तू कहे रहा था उनके पड़ोसी के घर लेहे है ना एक दिन। हाँ, अभी ना। उन्हीं घरे देखाई लेबू, बड़वार घर देखाइबू, दहेजऊ मिले और लड़कियों नगद मिल जाए। जनाऊ जिन कि हमरे घरे मड़हा बाटे, एकदम वट्स रहू, थार से पानी वानी पियाए के एकदम अच्छे से बतियात जाऊ। ठीक बाटे, जैसे तू कहबा वैसे ही करबे। हाँ। वैसे भी पागल गेगल बेटवा बा, का हमरे लड़के के बियाह होतई? अब तनी ध्यान दिहू, बियाहवा तो हो जाए। ए देखा, या पड़ोसे में तोरे बियाह कराए रहे, पुरुब ओरी चैन पाए रहे, और तीन तीन चार चार दरे अंगूठी खाली है, ये एक अंगुरिया हमार छूछ बाटे, एक अंगूठिया देवाई देबू ने, हम दौड़ाई के बियाह कराई देब। लड़की ये बहुत पढ़ी लिखी बाटे। अंगूठिया पाए हमार बेटा ना, ना तोहे दे देबे। हाँ, टेंशन नहीं ले तू, कुल बियाह तोहार टकाटक हो जाए। जा तब खटिया उटिया वहीं बिछवावे, और वहाँ के जानो सब आवत होई। हाँ, ठीक बा, हम जात है, तैयारी करत हाँ, हम बतिया लेत है, अब हम आ जाही वो सब, और जल्दी से तैयारी कर ले जाए, यहीं दिखा जिन जे कहू जनी चला वहाँ रहे। चला, ठीक बा। हाँ, ठीक बाटे। तू जा, हम पतोहिया के लिए के आवत है। ठीक बा, हम जाब, कहाँ बाटी यहीं दुआरे। दुलहिन, ए दुलहिनिया। का अम्मा? का करत रहू, तैयार भाऊ? हाँ अम्मा, निक लागत है। हाँ, निक लागत हौ, कहाँ पाऊ है, ई केकर मांग के पहिनू है? पड़ोसी के का बोलियो ना निकरता। हाँ, उन्हीं से मांगे है। तो बताई नहीं सकता हूँ, मांग मांग तो पहिरे ने हाथ गई, निक लागब का? पहिन लिहिन रानी भइन, छोल लिहिन छछुन्नर भइन। अब हाँ तब पहिन के अउबो लहराई के देखाई के, अब हाँ तू दौड़ी आए मांगई जवन पड़ोसी बे। का करे मंगनी पहिनाए हऊ है? उतने करे तू जितने तोरे रहा। का हाई पाई हेरई लागो? चरा, चरा। हाँ, नीचे रहू बुजरू भाव खात रहू है। रस्सी पगहा तोराए जात हऊ है। अभी ही बैठी रहे मामी। हाँ, हमई खाबू का? ला, चबा बरवा हमार। हट। हे भैया। का हो? बकरी चरावत है? तो का किया जाए, आजकल कुछ काम धंधा नाई बा, तो यही अब जानत हौ जानवर हन है, का किया जाए। हे अम्मा, लागत पागल गिगल हन का? हाँ, पागल है हो। बकरिया के देखत हौ, छुहुआ चरावत हन। तो आउ देखा था, नीचे चरत है भैया, बोकरी की ऊपर चढ़त। अरे, चरत चरत तू बियाह गए बाटे, हम कहे अड्डा बैठ जाई, बिना अड्डा बैठे मानत ना है। वो तो एकदम पागल है। पागल है, गिगल है। पागल है, छोड़ा, हम ऐसे का करे के बा? हाँ। कहत रह जाए के रहा राहुल के घरे, कहाँ बा उनकर घर? राहुल तो हमरो नाम रहा। कौन राहुल? अरे उहे जौन इंजीनियर हन, अलग से टीचर हन, घरे जाए जाए पढ़ावत हन। अच्छा, अच्छा। हाँ, उहे घरा पक्कवा हवै हवा। अच्छा। हाँ। ए भैया, ऐसे ना चराए जात है, नीचे उतार के चराए जात है। अच्छा। और का भैया, तो हऊ गजब बाया। अरे, हमार बकरी हौ, हम जानत है ना। आवा, मामी। अब बता। तो हऊ चार बात सुनवावत हऊ। चरा। नहीं तब की टांग दे पेड़े पे चली जाबो। बतावा। बतावा लम्मा जौन पागल गिगल मनई हन। बियाह भा भैया तहार? नाही, हमार बियाह उआह भा ना ए अम्मा, जेकर इनसे बियाह है, उहू के नसीब जर जाए। तब का जर जाबे के। हाँ, छते छोड़ देई मेहरारू कहीं खाना खा। खा, खा। अब बतावा, छता पे काउ खाई? हे भैया, तोहे लिया चलत ही ना, मैं चलबा ना, तोहरे बुआ के बियाह होए ना, फुफ्फा के देखइ चलत ही ना। अउ सुन, घरे तोहे दाल भात खूब खियाए रहे, वहीं चाप के जिन खाया। एतना डेरात हन, कुछ बोलता ही ना है, ऐसा लागत जना जबरी पकड़े हउ। नाही माँ, बेटवा हन, हे बेटवा। हाँ भैया, ऐसे ही चरउबा ओकर गोड़ हे दादी, तू ज्यादा बोलत हउ। ज्यादा बोलत। जा, उहे चार चक्को खड़ा बा, पक्को घर है राहुल के, जा। बेटवा, वहीं चला ना, आराम आराम से खाया, मिठाई पाया जेबा में धइ लिया ना। अब हमहू पूछे ना कि के लेके ले दाबी ना। चला हे अम्मा, चला तब हाउ है घर, आप बतावत हन। पक्कवा पर आवा। बतावत हन, चला। इधर नहीं ते चरत नाई हो, चार बात सुनवावत हो, बेइज्जती कराए देहे। अब उन्हीं से का पता कि आराम करे बैठी हो है। रोज के आदत पाए हैं मामी अंटा पे चढ़े बदे। चल, चल। देखा, गइन जेका लखत रहो। चरा, मनई कि नहीं? कन्नी कहाँ ग बेटौना हमार, देखातउ नाहीं। हे दुल्हनिया, पूछी कहाँ ग? का भा अम्मा? का रे बच्ची, कहाँ गवा? गन ड्यूटी पे अपने बकरी चरावे। बकरी चरावे पठाई दुहू? अब देखे आवत हन त वहाँ केका देखाउबे? हमें बताऊ ह का? हमें तो बतउबे नहीं करतू तू से। हे भगवान, आज वो बकरी चरावे चला गन, इतना बड़ी बड़ी हाँके हई, का होए हमारा? वहाँ आ जइहीं, बैठ जइहीं, त केका देखाउब? नहाई धोई, तैयार होई, जा हेर के ले आवा, उन्हें बुलावा, देखा कौनी ओर गहन चरावे। ठीक बा, बोलाइ के लियावत ही। उनका हरके रहे तब चला गन बकरी चरावे। हम कही थे कि घरे बैठे रहत हैं, नौकरी करत हैं, अउ ये चला गन बकरी बकरा चरावे लेके। मारत हन ना, हमार नुकुरा नाक कटाए देही लागत। इज्जतियो चली जाए हमार उन्हन के सामने। हाँके हई हम, कैसे हमरे बेटवा के गाड़ी हरदी लग जाई। इतनी निक के लड़की देखे हई, ये मारत हन हमार सोंड़ उपार देही, बकरी चरावे चला गन। कैसे तो हम झूठ बोल बोल के पटाए, कैसे अगुआ भणुआ से कह के हेरे बा। इतनी सुंदर लड़की मिले ना फिर दोबारा। मारत हन हमार नाक कटाई देही। जा हेर के लई आओ जल्दी, जहाँ होई बोलाई के। धीरे धीरे जात हन, जना मेहंदी लगाए हैं गोड़े में। आवे नहाए धोए तैयार हो जाए, वहाँ सुबह आके पहुँच जाई, फोन आए रहा। अरे वनिया जाए के चरतू काहे न? बुचुन्नी भय है, उहे छुई दे बहराए जाबू, हमेशा चपकी रहत हो। ऐसन लागत जना हमही तो आप भतार है। हमरो नसीबे में सरवा लागत बियाह उआह होए न रड़ुए रहब का? ई लड़की ना हो, ना तिहिस कैले होत बकरिए से। कहो देवर, का करे बकरी चरावत ह? तब का चराई भौजी, का भ? तोहे देखइ आवत हन, अम्मा बोलाइन है। हमें देखुआर आवत हन? हाँ। हे भौजी, बताओ जिन कि बकरी चराइत नहीं, तो हमार बहुत बेइज्जती हुआ। अम्मा बिगड़त हन, हमें कहत हन का करे भेज दिहू। अब रोज चरावत रहे, हमका थोड़ो जानत है। चला जल्दी से, अम्मा बोलाइन है। चला ठीक बाटे है, तब एका छोड़ देत है। बताओ जिन कि बकरी चरावत रहे। चल भैया, आई गे बुआ खिए। बुआ के ससुरे आई गे हम सब, बैठे। पा लागी अम्मा। खुश रहा। और दुल्हन, कौनो तकलीफ तो नाहीं भया? नाही, एक जने सुही, एक जने छेड़ चरावत रहन, तो उन्हीं से रास्ता पूछ लेहे। कन्नी कवन कवन घर बताए देहन, पूरा गांव हेरिया कहे रहे, हमार बेटवा इंजीनियर है। हाँ। पूरा गांव कहे इंजीनियर के घर कवन बा, कवन बा, केउ बताउबइ नाहीं केहे। सब कहत हमरे गांव केउ इंजीनियर है नाहीं बा। अरे वही जना बकरी चरावत रहेन, और ओनहा जना बताएन कि हाँ, उहे राहुल के घर हउआ। हाँ, और ओनहु के नाम राहुल ही रहा। हाँ, राहुल ही ओनहु के नउआ रहा। हाँ। और जौन बताएन उहउ राहुल के घर हउआ। चला जाए दे, छोड़ा जवन भा तवन भा। ना ये ना तो का जाने के उन्हें। और जौन बकरिया रही ने, जना पागल रहेन, हाँ, ओथवा पर चढ़ाई देहे रहे। तउ अम्मा का बताई, जौन छेड़िए चरावत रहा, जौन छेड़िए चरावत रहा लड़कवा ना, जैसे पागल। तब? ऊपर चढ़ाई कहा त चरा, चरा। हाँ, चरा, बतावा, वही काव चरत? ओने घास ने अरे जा, जे तो छोड़ा, तू जौने काम बिना है, वो करा। अच्छा। देश दुनिया में बहुत जने बकरी चरावत हाँ, उ तो चरावत ही है। ओए, हर का, हर कतौ के चरावत होए। चला, ठीक बात है तो। हाँ, तब पानी दाना। ए दुल्हन, पानी लियावा। अरे हमार पतोह बा छरफर खुदई। हाँ। पानी दाना लिया के एक आवाज निकारी दौड़त है लइके के, तब का? तब का, ऐसे पतोह चाहत। अच्छा बा ना, ऐसे ही चाहे, ऐसे ही हमार ननदियो बाटे, बहुत करतबी बा। बस करा, एमे ना आवा। घर दुआर त नगद बा अम्मा ना? हाँ, घर वर त अच्छा बाटे। आपन ननद अइहीं, खुश रही। तब का? निकल ले, कोई और लेंगे, बस करा। ठंडी है, चटका थोड़ो ई धई दे। हाँ, खुश रहा, खुश रहा। बैठ जा। बैठ जा। खटियो पे बैठ जा ना। बा रे बेटवा, कहे रहे तोहे मिठाई जिन खाए, सामने आई लइके मारे लागा भका भक। सबर नाई भवा तोहसी ने। हाँ, त बुआ खिया आई है, और चलई लागा ना, बिदाई देई लगी त लाइन लगाई ली है, हाथे से नोट खींच लिए बेटवा ना। हाँ, तू तो घुरमुसा आया, बापे गा है, हमरे गा होता, चालाक होता। ए अम्मा, ला पनिया पिए। हाँ, पी ले। ला, ऐसे घरे घरे देखे चलबू त पेड़ऊ मिले। पेड़ऊ मिले, हाँ। आप भी लीजिए। नहीं, हम ना पीबे, नहीं तू पी ले। तू सबे पी ले, जना हम पीब हैं। तू और लेबा पी ले बेटवा? बिटिया। ना और लेबा? अम्मा, हमसे खाना खाए है ना। हाँ। अच्छा। ज्यादा मिठाई जिन खियावा करा, पोके लगी हैं। अब हाँ, इस बात जला जाए। जेबा में, ला जेबा में ना ले। हाँ, ई हो मैया, जेबा में नावे बिना लड़किया होशियार बा। जैसे अपनो हईन, वैसे लड़किया सीखे हैं। पैसा बा? पैसा बा। धरे रहा ना, इही नाइल डगरी में खावा जाई हम तू। रह दो ऐसे ही। का दीदी, मिठाइया भरे जाता हो? चुप रह तू, ले चुप रह तू। ले भैया, पानी पियो। अच्छा, खात रहो तो आराम से पिए। देबू का, आफत करे हऊ। और बतावा हाल चाल? और सब ठीक बा एकदम। ठीक है, चाहे पनिया नगद रहा ना। हाँ, अच्छा बा। ये पनिया साफ बा। साफ बाटे। दे दे पनिया बेटौना के वहाँ गिरा दे। अपने ओरी गढ़ा गुढ़ा बा। तब। लेकिन ये पनिया अच्छा बा। पानी अच्छा बाटे। हाँ। हमरे नल के पानी बहुत निक बा अम्मा। हाँ। एकदम जानत हो। तो पनियो निक बा, पेड़वो ना अच्छा ही बाटे। जा तब अपने देवरे के बुलावा, देखत जाई। ठीक बा, बुलावत है। ए माई, हटाई दी? हाँ, हटा दे, ले। ई कुल लई जा, टेबल सेबल कुल उठाई लई जा। कहत ही, केतना पढ़े ओढ़े हैं नो? अरे, जवन कुल पढ़े हन, जवन केहू नाई पढ़े होए, उहउ। अच्छा, और? एमए, बीए, कनी का कही जात, इंजीनियर, कुल पढ़े हन। अच्छा, सही बाटे, पढ़े लिखे हन त। हाँ। अपन ननदिया अच्छे घरे जाता कि नाई अम्मा? और का ना? हाँ। हाँ। बढ़िया बाटे, तब बोलावा, देख ले ई लड़किया, हम सबे देखे तो नहीं काई है। हाँ। जा बोलावा तब। बोलावत है। हाँ, मनइयन हमार धान धोवत हन, तोहे सब देखे मेहमान आवत हन, यहीं रुक गयन धरे। अच्छा, लजा जिन जा, धाई ले जा। धरत जा, हाँ, धान पिसान सब किहाँ भा बाटे, लियावा धरे, का लजाई के वहीं खड़ी बाटू। मेहमान तहन सबई, मेहमान आवत हे अम्मा, एक कुर्सी लेहे आवा, यहीं बगलिए धई दे, और नंदोई के हमरे यहीं बैठाई दी, यहीं देख लेब हम सबे। ए दुल्हन, एके कुर्सी ले आवा। जानत हऊ, ये जगह नान खटियो, अब कहाँ बैठी ही? इधर आ। दुल्हन के त कहे टेबलवा उठाई ले जा। ना, हमार बताओ, खुदे छरफर बुकरू कह दे, जौन जौन हुकुम बजाऊ। हे लड़कवा, कह दे तुम जा खेल ले। जा बच्ची, जा खेल। जा अमरूद तोड़ ले बेटवा। जा खेल। मारे, और का? हाँ, बोलावा बैठे। आवा। ए दुल्हनिया, भेज अपने देवरे के लिया के आओ। बैठे ही पे। पाला की। खुश रह भैया। ए बहिनी, ए तो बोकरिया चरावत रहेन। कुल एक लगा। का कहत हऊ अम्मा? हाँ, तोहई रहा बेटवा, हम चिन्हत हई। हम तोहई अरे अम्मा। चरावे वाला दिखात हई। आवाजियो मैच करत आटे। तब? आवाज और चेहरा बहुत जने के मैच करत है। हमरे एक मिनट। अरे का करे, हमार शर्टवा खोलत हऊ? अरे। हे या देखा, गंजिया उहे पहिने हएन। पहिरे बाटे। यही रहे निया। यह देखा, यही पहिन के तो छेड़ चरावत रहेने। अच्छा, ई बतावा, जे घरे रहत अपने आए छुट्टी लेके, त अपन गाय बोकरी, छेड़ बोकरी न चराए? छेड़ बोकरी न चराए। तू तो कहू इंजीनियर हन, पढ़े लिखे हन, जे इंजीनियर रहे उ छेड़ चराए। वकील, जज, जे पुलिस रहत, वो घरे गोबर काढ़त है, समझो? अच्छा। हाँ। नौकर चाकर लाग रहा था। हाँ। जे जज कलेक्टर रहे। सोना ए समान ननद बाटे, एन बेवड़ा लाए बियाह करब? चला हम कहत है छेड़ चरही, जज कलेक्टर रही, इंजीनियर रही ना, ए कहाँ छेड़िए चरावत रहन टिक्के पे, यही पूछे। कोल्हू पे चढ़ाई के। जहाँ घास ही ना जाम रहा। ए अम्मा, ये सब ना जानते हैं। उ छेड़िया ना रोज वहीं बैठा था, वही बैठी रही, जैसे वैसे पहुँच गए। कहाँ गएन अगुआ राम? ओ हमसे कह रहन ना, बझाए देहन, कहत रहन, "वही मिलबै, वही मिलबै।" कहाँ गएन? तोहूँ तो अगुआ भड़ुआ के चक्कर में पड़ गई है। कहाँ बाटेन, आए तो देखे तो नाई। बैठे थन कुर्सी के लगाई के। दुअरवा बायन, हमसे कहाँ है पिछवारे? जब बुलाबू तब वहीं उनकर काम लगे तब। जे मास्टर रहा था ना, वो अपने घरे गाय के गोबर काढ़त है। अच्छा। और का, मास्टर है। वो हमेशा पढ़ते रहे। हाँ, इंजीनियर की स्पेलिंग बतावा। इंजीनियर के स्पेलिंग तोहरे खुदे ना आवत, हमसे का पूछत हऊ? तू बतावा। हम तो बताइन लेबै, ये बतावई। हाँ, हम बताइ लेब, वही दोहराबू, कहबू कि हाँ, सही। अच्छा, आवत होई त बताई दे। तोहरे आवत होई त बतावा, हम बताउब ना, सही बोलत। अच्छा, इंजीनियर तू है कि हम? हम है। तब बतावा। ना बताओ, वैसे थोड़ो बेइज्जती करे आई। हाँ, देखे। अरे पतोहू पागल गेगल है, चला। तब का, इनसे बड़ा पागल गेगल के बाटे? अगुआ भड़ुआ जवन है ना, जात है हम पठाउब ना, बतलाइ लूँ। हाँ, बोलाइ लियावा। हाँ। बोला लिया रे दुल्हनिया, का घर में बैठा हन। हमारी सबके बझाई दिहन। अगुआ हन कि भेजत है ना। हाँ, जा भेजे। आई हो, बियाह करे के आई हो, कानून करे। बियाह करे आई है, अगले पगले के साथ। इनसे का बियाह करब का? नाही, बियाह जिन किहू हमरे बिटिया। पागल गेगल थबई के हन। का भवा, तोहार सबे का ना जमता? अच्छा, ई बतावा, का? जब हम कहे हमें अच्छा लड़का चाहे, पढ़ा लिखा, संस्कारी, ई एवड़ा बेवड़ा से हम बियाह करब का अपने नंदे के? अरे, तोहे पागल दिखाता हन का? अरे, पागल बना, पागल हन का है? चुप रह, कितना कमात है ने? कितना कमात हन? या देखे, कितना कमात हन, यार देखे, या। हाँ, तो चैनिये देबे का हमें? सोने के चैन, और हमें अंगूठी एक गिफ्ट करे कहन, देखत हऊ, एक अंगूरी। अच्छा, मतलब तू अपने चक्कर में हमरे नंदे का जिंदगी न रखाई देबा का? अरे, तोहूँ त कहे हऊ घड़ी दे बिना। हम चाहत है दुई परिवार एक हो जाए। इतना बढ़िया लड़किया बाटे, इंजीनियरिंग करे बाटे, घरे दुआरे आके मनई छेड़ बोकरी नात पानी त करबे करता है। का हम अपने घरे छेड़ बोकरी ना चराई का? अच्छा, अगर हमें एक हार देवाई दे, हाँ। त हमहू एनही कोरी पलट जाई। हाँ, ठीक बाटे, कुल देबी ना तैयार रहन। जब इतना पढ़ा लिखा न, इतना पैसा कौड़ी बाटे, कुल दे दिया जाए कहो। हे भैया, का थे चैनिये जिन देखो, सुरतिये उरतिये लिया हो देता ना। चुप रहते सारे, कैसे तोर बियाह करावत है, सुरतिये मांगता है। गजेड़ी भंगेड़ी के साथ। सुरती खात है का? अरे, उ दूसर बात करत हन सुरती के। हाजमोला बहुत तेज खात है ने। कहे न तो सुरती दे। उ हाजमोला खात हन जैसे। हाजमोला। हाँ। गैस बनावत सौंफ का? रहत है, हाजमोला रहत है, ई कुल खात हन बहुत तेज। लई आओ राजू, काहे परेशान है? संझा के चल के लई आवा जाए ना। हाँ, अबे हम ना ले आई। इन्हें से जाए दे तब दिहा ना। देखत है तोहार बियाह ना पर आज चिजई अब वहीं से मगन माहिन चोचो चोचो करत आहिन। बड़ी मगन बाइन की ओनन गरियावत आहिन, जिन बियाह करू, जिंदगी बझ जाए, नरक में चली जाए। माता जी, इनकर छोड़ा, तोहे पसंद हन? जब हमरे पतोहू के पसंद हो, यही त हमहू को हो जाई। तोहे फाइनल कहीं आवा ना। हमें नाई पसंद है ने। ए, इतना पढ़ा लिखा मनई और इतना देखत हऊ सीधा साधा हन, चैन ओन लादे। अच्छा, कहत हन इंजीनियर है, इंजीनियर की स्पेलिंग नाई बताई पावत हन, तू बतावा। इंजन। इंजन। और? ओकरे बाद वही में रिंग जोड़ दा। हाँ, इंजीनियरिंग। हाँ, सही बताया ना। तू तो मान ला पढ़े लिखे है, ए? बतावा हो। बताइ दे राजू, तू बताइ दे। जौन बताया ना। अरे जब उनका छेड़ चरता हावै, त कहाँ से बेचारू बताइ दे? एक छेड़ इनकरे नाई, इनकर बहुत बड़ा बिजनेस है। आज उ तो मनइये ना आए रहन। और का? ए, पालन करवाए हन, बहुत बकरी बाहिन इनकरे यहाँ। अच्छा, जौन बता रहा बिजनेसमैन हन, घरे घरे जाके पढ़ावत हन, हमें लगत इहे दुआरे दुआरे छेड़ चरावत हन, इही कहत रहा का? नहीं, दुआरे दुआरे छेड़ ना चरावत हन, इनकरे पास बहुत मनई हन, दुआरे दुआरे छेड़ खरीद के लियावत हन और पालन जहाँ करे हन, वहाँ एकदम पाल के महीने के 3-3, 4-4 लाख। कैसन भैया, जेबवा में कुल गुटखा भरे है? तू हमार जेबवा का देखत हऊ? इतना इतना गुटखा भरे हैं जेबा में। उ तो मनइयन भी ना। उहे कहत है ने, गजेड़ी भंगेड़ी हैं। ए, चोरावत हन उनकर इज्जत। अरे, ये अगुआ भड़ुआ बझावत अरे, उ जौन मनइये कमवा करत हन, उन्हन अंगूठी के लालच में हमरे नंदे के बझाए देबा का? जा भेजा बूढ़ा के। बूढ़ा से निपटब। जवन तोहरे सब बाटे, समनवे बाटे, घर दुआर देखा एकदम लपकत बाटे। घर दुआर लाइक चाटब का पता नाहीं, इनका रहे दूसरे का। और का? अरे भैया, दुआर देख ले, कितना बड़ा दुआर बाटे, घर देखा पीछे इतना महल एस बा। ये देखा, ये बैठका बनवा हन, प्लास्टर अबे करवइया हन। चला हमें तो नाहीं पटत अम्मा। नाहीं पटत पतोहू की हो। अच्छा, हम इनकरे माई क भेज देत हई, आपन बतियाइ ले जा, जैसन रहे बताऊ। हमार बिटिया के फांसी जिन डालू। नाही। हाँ। जा, अच्छा भेजा नहीं। घरे त बहुत खुश रहे बिटिया। अरे, बहुत लड़किया बहुत अच्छा बा। गाँव में लइके रहे न रहे त बहरे लइके। के लड़किया? हाँ, ये बहरे लइके बहरे लइके। कहाँ लइके रहबा? कर्नाटक रहत हन। छते पे। अब एकरे माने घरे में ना रही, बहरे सोई। अरे ससुरवा कर्नाटक रहत है का? झूठे काउ कही? हम इनकरे माई क भेजत हई। जा भेजा। हे अम्मा हो, एक काम कर ना, पहिले दुलहिनिया के बोलाए के पूछ लेई, बहकाए के हरावा। ए दुलहिन, अब इनकर अम्मा कतौ और गई हैं। अच्छा। दुलहिनिया त बताइन दे। हाँ। का भा? कहो दुलहिन, ए कमात धमात हन, पैसे कमात हन? हाँ, बम्बई में कमात हन। अच्छा, कई हजार देत हन? अम्मा के देत हन, हमें नाहीं। बतावा, कई हजार देत हन? देत होइहीं 10,000। देखू, फूल पट्टी खुले चालू। तवने कहाँ 50,000 कमाई थे? हमार नाहीं हवई। अच्छा, छेड़िया जवन है, यही घरा वरा तोहरा ही है कि अड़ोसी पड़ोसी के बहकाए हऊ कि देखुअरिया हो जाए, ओकरे बाद आपन सही सही बताऊ, काहे कि देखे मीठे पानी वही मड़हा में से लइके आऊ है। नहीं, घरा हमरा ही है। चला, तोहरा ही है, उ त पता चल जाए। ए बिट्टी, बिट्टी, पड़ोसी यहीन। हाँ, पड़ोसी से पोल मिले था। ए रावा, अब मजा आए, असली मजा तब आए। आवा, आवा बिट्टी। हे बिट्टी, इनकर घरा कहाँ बा? हो, मड़हिया हौ। ले सुन लिहू, हाँ। हे के करा? हमार हौ। अच्छा, त कैसन हमइ से यहीं बैठाए हन बिट्टी? हमरे मम्मी से सभी बात करे रही न, पैसा देही। ओहो! भाड़ा पे लेहे हैं। आइन न गइन फलाने बहू कहाइन। ओहो, वही हाल बा। ठीक बा बिट्टी, तू जा। तोहई जात कि हम बोलाए बोलाए पैसा देबई। देखू, हाँ। का हो? तबई कहे कैसन पेड़ा लियावत हऊ मड़हा मड़हा में से लियाई के। ई तोहार घरा हउवई? भाड़ा पे घर ले हन। देखुआरी करे बिन। सब खानदान है। बताओ जी। अम्मा इनकर सिखाए रहे। हाँ, बताई नो, बोलाई ले। अम्मा, बोल तू काहे नहीं, कुल अपने है, सब खानदान। तू जा, अब तू जा, बकरी चरावा। हाँ, जा बकरी चरावा। बोलावत हो छड़िए, जा। जा, ओके बैठाई दिहे कोल्हू पर। बियाह उगा ना करब तोहसी, जा। हाँ, जा। हमार ननद एतना गिरी हुई नाहीं। हाँ। ए, जाबा के लात मार के भगाई। हम जात ही। हाँ, तू जा, तू काहे ना? अब बूढ़ा आवत है ना, नहीं उससे पूछा जाए, देखा का कहत है। हाँ। कहो दुल्हनिया हमार भेजे से कैसन बोलावत हत गो? अच्छा, ई कहत ही। का भा समधिन? कुछ नहीं। समधिन फमधिन जिन कहा हमरे अम्मा के, जानू। अरे, तब का कहबई? का कहत हऊ, कहा हमरे जोते हऊ का? बोल तू काहे ना? कहत है वही हमरे पतोहिया से पूछे, हम हाँ, नहीं जाने। कहो, ई घरा के करा? घरा के करा? हाँ। हमारा है, और के करा? हुआ 1500 भाड़ा मांगे आई रही। अरे, वो दुकाने के बाकी बाटे ना। दुकाने के बाकी बा ना? हाँ, जे पे हमरे मलकियार बैठत हन ना, उन्हीं के दुकनिया है। अच्छा, ए बिट्टी, बिट्टी रे, आओ ऐसी, ऐसी त, तू जाता काहे ना? बैठ बिट्टी, आओ। अब मजा आए बिट्टी बताए और नहीं। का? बैठ बिट्टी। का? केकर घरा हऊ? हमार हऊ। कई बार बताई? अरे बाप रे बाप। जवन पोल पट्टी खुला का पियरकी चाची? पियरकी चाची भैया। तोर है ने बिट्टी? काने पर समधिन बोलत और इनकर कवन घरा है? आओ मड़हिया। कहाँ गया अगुआ? मना कहा गोजी लेके ओकरे गाड़ी ना कुलटी दे नदिया गाड़े के। अंगूठी लइही। चले हम घरे। अब त जाबे करबे नदी गाड़ू ना लतवा लाए मारा तुलट के चला जाबे। देख ले जमत कैले। कैले देखू बझाएन ना। अब का? अंगूठी के लालच में। अंगूठी के लालच में बझाए। अबे रह जा। ए बिट्टी, जवन लड़किवा छेड़िए चरावत रहा, नौकरी करत है? नाही, ओने मजाक छेड़ रखे है ना, उ छेड़िए चिल्लात रही ना, तो चला गए। उनके बिना रहत नाही, कहें कि उ छोट के रही, तब से चरावत रहे। हाय रे दैया, देखू अम्मा। अच्छा। कई ठे बाई छेड़िए? अरे, 15-20 ठे हइन। गड़ेरिया घरे आई गए का? गड़ेरिया ही हइन। गड़ेरिया ही हइन। गलती से आई गए का? हम सबे दूसरे घरे पूछत पाछत। कहाँ बताए रहन, अब ये घड़ा इंजीनियर हन, तहाँ इन्हन तो छेड़े के व्यापारी हन। तब? का रे बिट्टी, केकर पाँच छह ठे किरान किरान कुकुर दौड़ता? जे बकरी चरात है ना, नहीं खाऊ। ओ नहीं बेचा था लोग जिया जिया। बाप रे बाप, वाह वाह। जा बेटी, तोर पापा बुलावत हन, घरे जो। तू जाबू कि हम? भाड़ा मांगत हन, हम तो अपने घरे हई। आज हमार बेइज्जती यही होए लागत। सड़िया कैसी मांग के पहिने हइन? हमरे मम्मी से। अरे मोरी माई रे। ए, अच्छा, तू कैसन? के आई हो, बियाह करे के आई हो, कानून करे? हम आए रहे त कैसन बिट्टी ते मिठाई के डब्बा ऐसे दौड़त के लेके आवत रहे? कहत रहन कि आज दे दे, तोहे काल देबे, पैसा कौड़ी होई जाए त। पेड़वा। मतलब पेड़वा तोरे हिये का है? हाँ। तबई कहे इनकरे कैसे पेड़ा आटि गया। हे अम्मा, अबे और बेइज्जती सहबू का? आ नाही चलबू कि घरे दुआरे अपने पता के? नाही है, खटियवा इनका रहे कि नाही? खटियवा बिनाए है। ई पटियवा इनकर हौ, बधवा हमार हौ। कल बिनाए दी, सोवे खोई जाए। तब बताओ। चला, तुरंत चला। हाँ, तुरंत चल। यहीं से चला। हाँ, चला। कहाँ? हमार पैसा तो जौन कहत रहो कि बिट्टी, तोरे डगर में पैसा देबै। हम सुने रहे। इनकरे याद बा। देखा, पैसा दे के बोलवाए हइन ओसे। तौने पर कहत हइन कि बियाह नाहीं करे के बाद भड़ंग रचई आई हइन। पैसा दे के नाहीं बोलवाए हई, अबहीं जात रही त कहे तोका 10 ठे देब। बढ़िया उ है। पैसा त हम सभे नाई हाँ, बोलाए पैसा का करे बोलवाई? बिटिया सही सही बोलता। तोपन डालत हइन अपने करतूते पे। बेटवा इनकर बा छेड़ चरावत है, पतोह कुल और अपने भाड़े पे साड़ी पहिने हइन, अउ आ गई हइन हाँकई लम्मी लम्मी। ए देखा पतोहू, राना पड़ोसी से पोल मिलत है, हाँ, भले पूछ तबे तो पूरा गाँव पूछी ना, सब कहे केहू इंजीनियर नाई ने। हाँ। दुई राहुल हन, एक के छेड़ चरावत हन, हाँ। और एक के बम्बई में गाड़ उठाए चूल्हा फूकत हन। बड़ा बाहर बिटिया भले चली आऊ तू। अच्छा भा बिट्टी, हमार से एक आँख खोल दिहू। अब का? हम वही रास्ता में मिलब, पैसवा तब दे दूहू। अम्मा बा 10 रुपये, लड़के हवै, दे देई। अरे बिटिया, पैसा बदे तू भाई बाटू। दाम दे देई। हाँ। ले आवा। मिसाल ले। तू 10 रुपये ला, 50 ठे ला तू। 50 ठे देत हई हम। 100 ठे बा, ले ले। दू ठे बा, हाँ, जा। हाँ, ले जा। अरे कम से कम 100 रुपये सच्चाई पता चली। चली गई। हला ला। नहीं, हमार बिटिया मड़ारे में झोंक दी। तब का? आवा चली। हाँ, चला। अब गुवत भाग गए दहिजरा के नाती। मारे दहिजरा के नतिया के। आवा। चला। चप्पल पहिन ला अपन। हाँ। निकल आई ऐसे। ए ढकेला जिनी, जानू कि नहीं? खा पेड़ा मंगनी। हाँ, खा। हे अम्मा हो, टेबलवा मांगे रहे, उहे गे रहे दे। तो का करी गई रहू दे, जा तुन दे दे टेबलवा उनकर, उनकर कुल चीजिए लौटाई दे। और गिलासियो मांगे रहन, जौन कुल लिया रहे, कुल दे देहे। और लिपस्टिकिए कहाँ धरे हुए उनकर, हेरत है, पौते ही नाई है। और जौन सड़िए पहिने, उहो मांगत हइन। कुल मांगत हइन तो दे न देब का उनकर, आफत ही आइबे। अबे उसबे जाते ही हइन, आधे रास्ता न पहुँचे होइहैं, उनकर कुल लूट लगिबे। जना खाई ना उनकर गिलसिए लोटवा लिपस्टिकिए। एक त सदियो नाई होवा, अब चला भड़वा उदा। ये अगुआ के चक्कर में फंस गए ना, जौन अपने रहा मड़ई कुरिये उहे देखाए होइत, जब का करे खुद कर ना जिन करत, नहीं तो आई फाई कह दिए। अगुआ कहे बड़ा बड़ा घर देखाओ, हाँ। अच्छा अच्छा देखाओ, मांग के लियाओ, पहिराए लू, पहिराए दू। अब तार पैसो डाँड़ चला गवा, अब का बैठी हो माथा पे, चला अपने मड़हा में। माथा धक ना बैठी रही, टेंशन आइबे, इतना बड़ी बेइज्जती कई के गई हैं। अब बुढ़िया आई होतई ना तो मानू लेतई देख के, लेकिन ई जिन पतोहिया रही झरझरइया। अत का भा उनकर पतोह देखे आए का? बहुत चालाक बा। तू अपने देवरे कोरी, अपने सासू कोरी, आउ कोन्हन कोरी। जा तू कहन तो हम पछिया ले हो तू। नाही, उ हमसे बोला के पूछत रहन केतना कमात हन, हम कहे 10,000। 10,000 तू बताई दू, 50,000 कमात हन कि 10,000? अब पूछे लागेन त का करी, बोला के पूछ ली। और उ लड़की बैठी रहे, उ बोला के पूछ ली, कहीं बिट्टी बताओ केकर घर आवे, वो बताई दीहिन। भाड़ा पे। अब हम कहता ही चुप रहा। तोहका का जरूरत रहा बतावे के, सफाई दे, कह दे तू मेरे बूढ़ा से पूछे, बूढ़ा के बुलाए ले, वो मलकिन है, पूछे, उन जन पूछे कोई। हाँ, कहे तो कहते, "नहीं, तू बतावा कितना कमाते हैं।" ठीक बा, हम जाता ही। तो सोचते होबो ना आवे देवरान अकेले फैली। आए हो सफाई देवइये। तू तो कूदत हो डेढ़ गोड़े, खुशी होबू भले बेइज्जती भैन कर। नाई भे बियाह देवरे के। लेके चिपक जाऊ तोहई। भतारो के साटे रहू देवरो के, दिन भर तो सटी रहत हो लगे वहीं।